बरवा काटी थन तोहार, यस मुड़ी सीधा करो। हाँ, हाँ। काटी था, बहुत जल्दी तोहार बार काटब। तो आँख बंद करा हो यार। आवारा हूँ, आवारा हूँ, या गर्दिश में हूँ, आसमान का तारा हूँ। आवारा हूँ, आवारा हूँ, या गर्दिश में हूँ, आसमान का तारा हूँ। कै रुपया भा भैया? रुपया भैया, 20 रुपया भाई। ठीक है भैया, जय राम। कहाँ गए भैया? हाँ भैया। यार, क्या दाढ़ी बनावत है यार? काल ही बनाओ, 70 रुपया ले ले हो यार, कालीन बनाओ, देखो आज एक रुपया आएगा भैया। सब छोड़ छाड़ दे रहे हो यार, दिखाई कम पड़ा था का तू? अरे यार, गुस्सात काहे हो, आपन हो भैया। अरे यार, तूसे अच्छा तो हम बनाए ले, छोड़ दे हो सब। अरे भैया, इतना तो बढ़बई करे अब यार, आपन हो, दोबारा बना दी तहन। चलो आओ बैठो, ठीक है? बनाओ जल्दी से भैया, हज्जी वाला काम करत तू सब ही यार। यही मारा हमरे क्रोध लागत है, बोल दे तो बेकार है। दुकान खोल ले, हाई फाई पैसा ले, 70-80 रुपया बह के आवत है। गुस्सा ना भैया। हेलो। हमें बार बनाओ, छोड़ो यार, आओ तोहर बरदेखा आवा है। आई थन भैया, रुक जाओ। सुभाष भैया, 2 मिनट दुकनिया देखियो, बस आई गए। 1 मिनट में आइत बा, ठीक है? यार अजीब नाऊ है यार, 2 मिनट कह के यार फंसा के चला गा। लिहो घंटा आपकी लिहो, 70-80 रुपया ले रहे बार बनवाई, छोड़ के चला गा। हाँ तो हम बहुत बेशरम आदमी हन, बिना बनवाए ले हम जाब ना, चाहे संझा होइ जाए तब भो। जाओ तू आओ 2 मिनट में, बैठा हन हम। ए भैया, थोड़ा बार काट दियो यार, बराती जाए के बा, सारे के शादी है। ए भैया, ए भैया, थोड़ा बार काट दियो, बराती जाए के बा। ए, चूतिया उतिया हो का यार, देर होत बा, बरात जाए के बा। चलो उठो, काटो जल्दी यार। बढ़िया साइड साइड में सेट कर दो, छोट ना किहो बार, ठीक है? ससुरारी जाए के बा। जब लक्ष्मी माता खुदे आवत हैं, तो हम काहे लात मारी? आवे दियो। हाँ, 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 बैठो भैया। तो केस, केस कटे? बढ़िया नंबर काटो, सिर्फ किनारे किनारे हल्का हल्का छोट कर दियो। हाँ। बाकी ऊपर ऐसे रहा दियो। बार बड़ा हो के शादी ब्याह है। अच्छा, बार काटे, हाँ? पुरनिया कहे बाटे, हाँ। फैशन शुरू भा बारे से। हाँ। हाँ। अबे, ये तरह का बस। बराती जाए जहाँ, चल ही हमार करा दी तू। नहीं, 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 बस। हाँ। बस 10 मिनट रुको। कैसे कटे भैया? किनारे किनारे छोट के दियो, ऊपर बड़ा रहे दियो। फौजी, फौजी। हाँ, फौजी मान। हाँ, फौजी, फौजी। ज्यादा छोट ना किया। बस 10 मिनट रुको, देखो मैं बनाए देता है। 25 साल होइगा भैया हमें यही करत। ये। बाबा, बस सेट कर दियो किनरवा, किनरवा। परेशान ना हो भैया, बैठा रहो भैया। आज बराती अगर जाबो ना, तो लोगे तोही का देखिहैं सबसे पहले। हाँ, हाँ, नंबर 1 कटे। अरे निचवा करो यार मुड़वा, पता नहीं कब से गड़बड़ाए जी तो भाई हमारे नाव लगोबो गड़बड़ाएगा। नहीं, नहीं, सही करो, सही करो। आँख मूंदे रहो भैया, हैं? हाँ? आँख मूंदे रहना, आँख में बार पड़ जाए। हाँ, लाओ। थोड़ा आगे सन्नी देओल टाइप बना दी। बढ़िया बार काटो। हाँ, हाँ। अखिया मूंदे रहा भैया, नहीं बार पड़ जाए। हे भैया, इनके बाल कट जाए? हाँ, कट जाए भौजी। तो काट दो भैया, झोकरा ऐसा रखाए हैं। हाँ, हाँ, बैठो, बस यहाँ रहेंगे, निपटा दी, बस बनाई दहल। ठीक। यस करो मुड़वा यार, पता नहीं का मुड़वा खाली। भैया, हाँ, हाँ, कायदे काटो भाई, खराब ना कियो यार। हाँ, काटी तहन मुँह बनाए हो यार। हम बाल ना कटवाइबे। ई जौन झोकरा से रखवाए हो, का कटवाए लेव, अच्छा? का बार न कटाई है? हाँ, ऐसे रखाए रहे चुआरियस। ऐसा गदारे मार, चुप, चुप, तेरी। भौजी टेंशन ना लियो, एको पैसा के, अब हम काट दीत बाटे। मुँह देख लियो, मुँह नोचक। ए भैया, बराती जाए के बा यार। अरे बराती जाए के बा, ठीक से कर मुड़ा यार। ए भौजी, भैया कहाँ हैं? कामे वामे गवा हैं भैया, हमें पता बा है। पता नहीं काहे कामे जात नहीं। अरे, सुंदर मेहरारू लेके। यार सुनबो यार, देर होत बा यार, और जब से तू काट रही बगलिए काटत हो। काटो। अच्छा। ना वो हम है, तू चुपाई मारे बैठा रहो यार, जब से आवा हो तब से इधर से करो यहाँ से। यार। गलत गुलैया कट जाए तो आँख मूंदे रहो। एक तो आँख बंद करा दे हो, काटो। ठीक से। कुछ आदमी हुआ थे भाभी, बहुत खैसी आदमी हुआ थे। हाँ भैया। जब से आवा है तब से यस करो, वस करो। अब भाई जरा से कहूँ गड़बड़ा जाए तो काहे खोई जाए। और भाभी आलू आलू बुआई गए? अच्छा, अच्छा, नहीं, अच्छा। जाओ, खुदवा लो, तू खुदवा लो आलू, आलू। यार, तुझसे कही तो बराती जाए के बाद देर होत बा। यार, तू मुड़ा यस कह रहा हूँ, अखिया तो बंद कहे रहा था, अखिया मूंदे रहा बस, नहीं बाहर पड़ जाए तो मैं कहबो। मम्मी के ज्यादा तंग ना करा करो भैया, इतनी सुंदर मम्मी पाए हैं तब भव। कहाँ घरा आए भौजी? अच्छा, अच्छा, अच्छा। तो का करे परेशान होए लागी? बताओ, तू घरे चला आवे होई। मोबाइल नंबर चलावत हूँ। ए भैया। हाँ? यार, बरवा कटबो, रिश्तेदारी निभाबो? बरवा काटी थन तोहार, यस मुड़ी सीधा करो। हाँ, हाँ। काटी थन, बहुत जल्दी तोहार बार काटा। तो आँख बंद करा हो यार। ये तो बहुत गड़बड़ाएगा यार। का करी? आँख मूंदे रहो भैया, हैं? अरे मूंदे हैं भैया। हाँ। बाबूजी, जनते हो लोगन के आपन आपन शौक बाय। पता नहीं कौन हेयर कटिंग कटावा चाहत है। यस करो मुड़वा यार। मूड़ तो पहली बात ऊपर किहो ना, और हाथ ऊपर लगायो ना, बार हम सेट किए हैं बहुत बढ़िया। आपन आपन पसंद होत है भौजी सबके, हमार कौन गलती, पापी पेट के सवाल बा है। बहुत बढ़िया सेट होत बा भैया तोहार। कह दियो भैया, कह दियो भैया। आँख खोले ना, नहीं गड़बड़ा जाए तो हमें ना कहो। बहुत बढ़िया नंबर एक कटत बा तोहार बार, बहुत मुलायम बा भैया तोहार बार। बरवा तो मुलायम यार। यस करो मुड़वा यार, का कहो? मशीनिया यार था के हाथ पर खुदा निकरी बा, चरचरात है। ओ भैया, लीलैंड से मंगाए नहीं मशीन, वीआईपी मशीन है, हल्के में ना लिहो। ए भैया, ए, ए। हाँ? यार, कंघी लगोबो, कैंची लगोबो, मशीन ला कटबो सकरो? ना वो हम है, तू हो। अरे, हो तो तू ही न मालिक। तो का करे कचर कचर लगाए हो, जब से आवा हो कैंची खानी मुँह चल रहा है यार। दिमाग खराब नहीं मराओ, झगड़ा के क्या होगा? ऐसी बात नहीं यार, बराती जाए के बाद सारे बियाह बाटे। हाँ तो जायो ना, आँख बंद करके बैठा रहा बस, नंबर के बार काटित बाटेन तोहार। शाहरुख खान, सलमान खान सभी फेल हैं, इतना अच्छा तोहार कटिंग काटित है ना। भौजी, इन्हों यही कटिंग काट दी। अच्छा, अच्छा, घबराओ ना। तो भौजी, खाना वाना खाए का आई हो? नहीं, समोसा वमोसा मंगाई? अरे नहीं भैया, सब खाए लिए। अच्छा, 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 ठीक है। ए! का है चिल्लाता हो? चाट, चाउमीन, समोसा सब मंगाई दे लागे। यार, बार काटो, बराती जाए के भाई। तो मसाजो कही दियो यार। बार हमारे आज बढ़िया काटे हैं, बहुत देर तक काटे, गजब के नाऊ रहा है। हमारी दिमाग खराब कर दी, यस यस कस्टमर आ जाते। हाँ भाभी, आओ बैठो, निपटा दी। अरे नौवा का भाई। अरे भैया, हमारे बाल नहीं काटे जाते, हाँ। इनके बाल काटे जाते हैं। हाँ, अच्छा, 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 चल बैठ। बंद, बंद, बंद। चुप, चुप, बैठ। ऐसा नहीं मानन करी। ठीक, बैठ। चुप, बंद कर, बंद कर। अच्छे अच्छे के हम गटई काट दी, तोहार तो बार काटे। भौजी तो टेंशन ना लियो, हम अच्छे अच्छे के बार बनाए रहे हैं। बैठा नहीं मानबे तो तोरी माँ। चुप। बनवत रहो का भैया? कस्टमर फंसाए रहे, हम कहें तू नहीं हो, हाँ, तब तक दो चार पैसा कम हो जाए तो हम चली तहन, यका हमार बाद में बनाओ, तो घर का आदमी हो, कहियो काम हो जाए, हाँ? अरे बैठो, बना दी थन। नहीं, हम ना बाद में बनवाबे, लो भैया के निपटाओ, वह भौजी है ही नहीं। हाँ, चली भौजी, हाँ, फिर कहियो मुलाकात होए, अब तुम तोरे घर ही चलाओ डायरेक्ट। हाँ, तो चली तहन फिर, नमस्ते। इनकी बहन माता जी का बताई, ससुरारी यात्रा में बार कटा कर मैं तगला कह दी। का गई बे? का गए मालिक तोहार? मालिक हम होई भैया, हमें बताओ। कौन लड़का रख के रहो बार काटे का है? यार ससुरारी यात्रा सारे के बिहार आ बराती जाग रहा फुफ्फा बन के। एक मिनट, पहले मारत का है बताओ सीधा सीधा ये। यार बार कटाए आवा रहने बढ़िया बड़ा बड़ा रख के रहे, तगला कह दी समय यार। के कह दी भैया, दुकनिया तो हम रही थे। तू रात के काटे से फिर। एफआईआर करो, तार दुकान बंद करो भैया। ससुरारी यात्रा में मैं तगला कह दी ना मैं।